बड़काई जिज्जी आज सही करा गवा जल्दी उठ के। हाँ, काल नइकियउ नंबर लगाई लिहिन, इम्प्रेस करे खातिर बड़काऊ कहिया जल्दी देखा चाह बनाई लिहिन, पकौड़ी बनाई लिहिन। आज भले करा गवा बड़काई जिज्जी, तुम आज जब फरा दिया हो ना बड़काऊ कहिया, तब बड़काऊ तुम्हरे हाथे का फरा बहुत, बहुत खात है बड़काई जिज्जी। हाँ, आज तो तुम्हरी ओर रहिन के मन है बड़काई जिज्जी हो। देखेव, देखेव आज खुशी के मारे फूले ना समइहैं, फूले। फरा बहुत फेवरेट है बड़काऊ के। देखेव बड़काई जिज्जी, देखेव आज खुशी के जरूर तुमका झलक देखे के मिली। यही खातिर प्लान बनाइन है रातिन मइहाँ बड़काई जिज्जी कि सुबेरे जल्दी उठ के सजी धजी लिहा बढ़िया, और सजी धजी के उठ के बैठ के और जल्दी से फरन का तैयारी बढ़िया कर लीन दे, बड़काऊ कहिया इम्प्रेस कर दिया, इम्प्रेस। हाँ बड़काई जिज्जी, जैसे बूढ़ा ना नइकी कहिया काली कहिन नहीं रहे कि बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चाह पकौड़ी बनाए, अस त मोटकौ नहीं बना पाउती, अस कब्बो। आज बूढ़ा जरूर कहिहैं कि बहुत बढ़िया फरा बनायो, अस नइका ना बना पइहैं कब्बो। देख लिहो, देख लिहो बड़काई जिज्जी, बूढ़ा कहिहैं जरूर। अतने चरिफरी फरा बढ़िया बनावा गा, टेस्टी टेस्टी। देखा तुम्हरे पंचन के कहे वइहाँ हम यही तना दूसर साड़ी धोती पहिनेन, झुमकी पहिनेन, आ सजेन धजेन, मांग बेंदी लगायन, सब कुछ करेन, गजरा लगायन, ठीक है, आ फरा बनायन। आ ना इम्प्रेस होई झिनुका का बाप त तुम दुई जनन का बतउबा अच्छे से, ठीक है? जौन टिटपुआंग कराया सबेरन से उठी के। अरे बड़काई जिज्जी, तुम भरोसा रखा, भरोसा। देख लिहो, देख लिहो बड़काऊ कहिया आज ना खुश होई जाए तो, नइका का ना भूली जाए तो, अपन पहिले पुरानी बड़काऊ जरूर हमार वापस अइहैं। देख लिहो, देख लिहो बड़काई जिज्जी, भरोसा रखा, भरोसा। बड़काई जिज्जी, अतनी धोई बची गए जौन है दाली के, आ फरन मइहाँ सब तो भर दीना, चौरे का आटो खतम हो जाई, इका का करा जाए? अरे इका का करव ना, इका जौन है कि रखी रह दिया धोई, आ जौन ये दाल बिनतू, यही मइहाँ जब दाल पकउबे, त आधा पक्की हो जाए, त वही मइहाँ डाल देब। अपन दाली गढ़ा जाए, धोई यही मइहाँ पाकी जाए, दाल बढ़िया टेस्टी लागी। मसाला वसाला तो धोई में परा है, अपन पाकी जाए साथे मिले। हाँ बड़काई जिज्जी, देखा पचरंगी दाल बनाई जात पचरंगी। इम अरहरी के लयन, इम उर्दे के लयन, इम मूंग के लयन, मसूर के लयन, मटरे के लयन, सब काहे के निखार निखार बटुइयन मा से लयन। काहे से कि बड़काऊ कहिया जौन है कि पचरंगी दाल बहुत पसंद है ना केवटी केरी, मिक्सचर दाल, मिक्सचर। तो आज खवायो सब उनका फेवरेट खाना, ना खुश होई जाए तो बड़काऊ। ई फरा बनावे को कहिस हुआ तुमसे पंचन से, हैं? कैसे पूछ के बनाया तुम पंचे? मटका, कैसे पूछ के फरा बनिए घर मा, हैं? कैसे पूछ के बनिए? अरे अम्मा, इमा पूछे कौन जरूरत है? अरे झिनकुआ के बाप का पसंद है फरा, आ तुमहू खातू फरा, आ हमहू सब जन का फेवरेट है फरा, त अपन बनेगी। काफी दिन से बने नहीं रहा, खाए का मन रहा, त हम कहे झिनकुआ के बप्पा कहिया खवाई दई बनाए के, अपन बनाई लीन। और लोले लाल की नानी का देखा, लोले लाल की नानी हमारी बहुत अपने मन से अब अपनी आपा करे, मीरा मालिकिनी बने कोशिश ना करो ज्यादा। बिना पूछे हमसे, बिना पूछे कौनो चीज घर मा बने के ना चाहिए, जानी लियो। अपने मन से मीरा मालिक बने कोशिश ना करा करा बिना पूछे। यहाँ हम कुछ और चीज का यहाँ सोचेन, यहाँ फरा बनाए बैठी नानी होरी, नानी होरी। अरे त अम्मा, जौन तुमका और कुछ बनवाओ क होय त बताई दिया, लाओ, लाओ सामान अमान वहाँ बनाई दई, इमे गुस्साए वाली कौन बात अम्मा हो? बिटिया आए रही हमारी, बिटिया चंपा, चमेली और गुठुला, तीनों जने कहिन नईकी भौजी से मिले अउबे अम्मा, नईकी भौजी का देखे अउबे। नईकीवा बोलाइस, नईकीवा बोलाइस कि तीनों नंदियन का बोलाई लियो, कुछ दई दई उनका जौन है कि अपन लाई है नईकी जौन है कि नंदिन के लिए कुछ, तीन ननदियन के लिए। त आवे दियो ना अम्मा, बताओ ना का बनी और फरा बनाई लीन गा। चलो ये तो बहुत अच्छी बात, आई रही तो तीनों जनी खाई लिया है, और कुछ बनावे क हो त और कुछ बताई दियो। बनाई लियो, कढ़ी बनाई लियो, बेसन लाके धरा है, आ जौन है कि आ थोड़ा बनाई लियो बड़ा, आ पूड़ी बनाई लियो, आ जौन है कि कौनो चटकदार बढ़िया सब्जी बनाई लियो, नहीं निमोना बनाई लियो चटक का बढ़िया। अब इतना तो कुल आइटम बनी गवा, देखा पचरंगी दाल बनावे जाइत है, अब फरा बनी गए, अब भात छोड़वाई दिया, रोटी बनाई लीन जाए, संझा तक का बनी दूसर खाना, फिर अपन जौन है कढ़ी वढ़ी, अपन सुहारी बारा वारा जौन बने क होई, आ निमोना मोना चटक का, आ नहीं तो फिर वहाँ सब कुली बनाई डरबे ती फरा को खाई, समझा करो। ओहो, बोली घुघुट्टा ही लोले लाल की नानी बोली। एक तो अपनी आपा करी के फरा बनाए के धरिस, ऊपर से अपनी आपा ई पाँच मेर के दाली बनावे जात, को खाई पाँच मेर के दाली? देखा बूढ़ा, तुमका खाए क होय खायो, चाहे तुमका खाए क होय ना खायो, ये पाँच मेर के दाल बड़काऊ का परसंग है, ई फरा बड़काऊ का फेवरेट है, तो ई खातिन बनाई गए हैं फरा और दाली वाली। अच्छा, वो डारा जाइए अब। या तो बनवरिया का खुसा करे का तैयारी आय चल रही, तैयारी। तुम तीनी मिली घुघुटाही लोले लाल की नानी हमारी बड़ी काट के है, बड़ी काट के। मने एमा खुस करे कौन जरूरत है? वही तो बड़कई जिज्जी की आबे करे, आबे करे, तो एमा खुस करे कौन जरूरत है? तो खुस रहते हमेशा। तुम घुघुटाही ना, तुम ज्यादा परपंची पंचायती ना करा करो, समझ गई? जानी गए तुमका कतने रंग की हो, जानी गए ना। चलो, जतना हम कहन कुल आइटम, कढ़ी आ सुहारी आ भातू आ जौन है बरा आ जौन है चटक्का नुमाना, ये सब बनाए के धरा, हमारी बिटिया उती, बिटिया। अरे अम्मा, तुम हियाँ का करतू? हुआँ तुमका गोहराइत रहन। कब अइहैं दीदी होरी, चंपा दीदी, चमेली दीदी, गुठला दीदी होरी? अरे तुम हियाँ का करे का आई गई हो? तुम वही बनवरीवा लगे बैठा चले, अउती हुइहैं बिटिया, अउती हुइहैं। इनसे पंचन से कहा आन है कि कढ़ी बनाई लियो, थोड़ा सुहारी बनाई लियो, भात बनाई लियो, चटक्का नुमाना। आ बिटिया हमारी अउती तीनी। ए, बुढ़ंची का देखा, बुढ़ंची का देखा, बहुत दांत फाड़ी के बतलात है नईकी से। हमसे पंचन से कबो ना दांती फाड़ी के बतलाए का मन करत है। देखे बहिनी, देखे बहिनी, इके लीला, पैसन प अंधरानी है, पैसन पा। अरे अम्मा, तुम इके कुल चिंता ना करो। लाओ, बेसन लाओ, कहाँ है? लाओ, हम कढ़ी घोरी के तनिक छौंकी दई, सुहारी बनाए लई, भात बनाए दई, आ जौन है कि ई चटक के निमोना, ई सब हम कुल बनाई देबे अपनी नंदन कहिया। तुम टेंशन ना लियो अम्मा हो, चलो बैठे, चलो आराम करो, चले तुम। मने हम पंचे अपनी नंदन खातिन अबे बहुत हन, सुन लियो नईका। अबे हम पंचे अपनी नंदन का सेवा करे जानित है। आ ज्यादा ना घुसे कोशिश किचन में, यहाँ ज्यादा रसोइया में घुसे कोशिश ना करा करो। जैसे काली घुसी गई रहा बिना पूछे जाँचे, तो हम पंचे काली खाना नहीं खावा तुमा बनावा, और रोज घुसे कोशिश ना करा करो। हम पंचे खुदे बना लेबे, खुदे नंदन का खवाई देबे, खुदे घर भरन का खवाई देबे, ठीक है? आ जौन बने, आ जौन तुमहू खाई लीन कर चुप्पे सूधे। तुम ज्यादा जुल्फाहा बोलियो ना, समझ गए? पता है तुम कतना हमारी बिटियन टिटियन कहिया बनाए खवाई देतू। जब हमारी बिटिया होती और रहे लगती, 4-6 महीने रहती, रहब दुलम कर देते हो हमारी बिटियन कहिया। बताए रही कि हम सब बनाए खवाई देबे। बहुत पता है, बहुत पता है हमारी बिटियन का कतना बनाउतू, कतना निकी तरह से खवाउतू। ए बितना कहा करो, मंझिलई बच्ची होरी, छोटकई जनी होरी, हम तो तुमका कब्बो कुछ नहीं कही था। अब काहे ना हमार बनावा खइहो, हम तो नीक के खाना बनाए लई थे। चुपाए रहा, चुपाए रहा नईका, तुमका रोवे कौनो जरूरत नहीं, अब हम जिंदा हन, ठीक है? इनके पंचन के चक्कर में यहाँ तुम अपन शरीर न बर्बाद करे, अपन सकल सूरत। अतनी नीक हमार बहुरिया मिली, ओ मठ भैंसी तो नीकी नहीं है। का भवा नईका का? नईका का कुछ कहिस का, पहले यह बताओ, नईका काहे रोए रही? इनका बड़ा दर्द है बड़काऊ कहिया, नईका रोए रही था। बड़काई जिज्जी का दर्द इनका नहीं देखाता है, इनकी आँखें फूट गई। का कहे मोटकी, तो कुछ कहे का? अरे नाही झिनकवा का बाप, हम तो कुछ नहीं कहे ना, हम तो देखो तुम्हारी खातिन फरा बनाए न, फरा तुम्हारा फेवरेट है, आ लियो खाई लियो, चाह पी लियो, नाश्ता कर लियो। तोरी मोटकी की, तोरी फरा तो में लागे आग। आज के बाद नईका का रोवायो ना, समझ लियो, जान लियो। आज के बाद हम सुनी ना कि नईका रोई ई घर मा। नईका का बेह के लाइन पूरे इज्जत मान सम्मान से लाइन। कऊ रोवावे कोशिश ना करे तीन की तीनों जनी, बताए दई छटका मंझिला होरी। ठीक है, कऊ कुछ कहो ना नईका कहिया, नहीं फिर नीक ना होई नीक। हमहू बताए देत है, तीन की तीनों जनी, नईका का कुछ कहो ना तू पंचे, अगर कुछ कहो तो ये बात ठीक ना होई, जान लियो। जत्ता काम घर मा है कुल काम करो, आ कुल अपन जौन है अपन जिम्मेदारी समझो। नईका के चक्कर मा तुम पंचे ना पड़ो। नईका लाई हमारी इतना रुपया ना कि कुल घर का खर्चा बैठे बैठे चल रहा जब से आई है। काहे का परेशानी नहीं, जब से नईका आई है, कतना रुपया लइके आई है, और ना हमका काम पर जाए का परत है, और नहीं तुमका सब जनिन कहिया बैठ के खवावे में यहाँ कसर निकर आवत रही हमार कसरी। काम धंधा करो बाहर जाके, और ऊपर से घर मा, ऊपर से खेती पाती, और जौने दिन से नईका आई सब खेती पाती जन मंजूरन से करवाइत है, और चुप्पे बैठ के आराम से खाइत है। और ज्यादा नईका के कऊ रोवावे के परेशान करे के कोशिश करे तो हमसे ठीक ना होई। झिनकवा के बापा, फरा तो मगर खाई ले। हम कहेन कि हम फरा ना खाबे, हमका फरा नहीं नीकी लागत है अब। मगर झिनकवा के बापा, तोर तो फेवरेट रहे। हाँ, रहे होइहैं जब रहे होइहैं, मगर अब नहीं फेवरेट। चलो अच्छा हियाँ, चलो, चलो बनवारी, चलो, चलो नईकी, चल, चल चंपा चमेली आ गुटकी आवत है, चलो। अब बनाई लिया तीनी जनी लोले लाल की नानी होरी, जतना कुल आइटम कहन कढ़ी, सुहारी आ बरा, चटक के निमाना बना के धराओ। हाँ?